केहन रहा दिल ना लगायो, अरे पड़ी बहुत भारी, और तोहरे चक्कर मा ससुरऊ हमहू बनेन भिखारी। तोहरे चक्कर मा। अरे यार भैया, आज हमार सुबेरे से मन लाग है। कहाँ? अरे सुगनी मन लाग है भैया, जब से गई ही शादी होके भा है, तब से एक्को फोन नहीं लगाइस, कौनो जुगाड़ होए तो मिलवाई दियो। सुगनी? हाँ। अरे ससुरऊ कहेन ना सुगनी के चक्कर मा ना पड़ो, तब हुआँ कहत रहेउ रुके रहो, और कहूँ अरहरी मिलत रहेउ, कहूँ गन्नम। बतावत हव ओकरे। प्यार मोहब्बत वैसे होत है भैया। सुन, सुन, ऐसन एक काम बताई थे तेका। हाँ, बताओ। वही के घर के बगली में जा, प्लाट ले ले। यार, जब 1 रुपया जेबियो में होउक तो चाही, प्लाट ले ले। अच्छा, मिले क है? मिले क है ओसे हम। तो एक काम करते हैं, मिले क है तो ओकरे घरा नहीं जाना था। ओफो, तब से छोड़ो, हम दूसरा दिमाग बताई थे। हाँ, बताओ, बताओ। चलो, भीख मांगा जाए। भीख मांगा जाए? अरे ससुरऊ, तहरे चक्कर मा चली हमहू भिखारी बनी। 15,000 रुपया महीना कमाई थे, कुछ ऐसे थोड़ी ना ये तो है। बस 15 कमात हो। हाँ। हमारे एक ठो भिखारी से संपर्क भा है, अभी जल्दी में, ओकर महीनों जानत हो, 1 लाख, 1.5 लाख, 1,25,000 होइ जात है। और ले लियो तू 15 पाओ, तुका 30 देबे, खाली हमरे सथवा सथवा रहे हो। तोर वो दोस्त हुए? और का? अरे ससुरऊ, तोर पूरा खानदान में भिखारी रहा का बे? अरे यार, खानदान में हमार भिखारी नाहीं रहा, हम बताई थे ना। हाँ, हाँ। और वही के बहाने हम सुगने से अपने अरे दूर रहो, नहीं तो मैं मार देब तहाँ गटई तहार झुलुक जाई। तो मने तू दोस्त हमार ना हो? होई, होई, होई। तब का कहा तू? तब चलो और का यार, जब तू हुरा जाबो तो हमहू एक दुई लापर खाई लेबे। ये सब ना सोचो, खाली चलो अब। चलो, चलो। अब बाय, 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 रुको, रुको, रुको। ओए, घर वाले कोई है हो? निकल पहले, निकल। हट। कौनो बात तो ना होइ गया कुछ। का होइगा भैया? भैया, भीख मांगे आए रहे। अरे, यही मेर भीख मांगा जात है, डरवाई दिया हुआँ। हम कही तो कवन हमसे इतना बड़ा गलती होइगा हुआँ जो ना गोहरा खट्टे खट्टा शरीर लिहा दोनों जने पड़ा हुआ है, ऐसे भीख मांगा था, तुम्हें कोई भीख दी यही मेर के? तुसे हम कहेन ना ससुरो, भीख यही मेर मांगा जात है। हाँ। अरे गुंडागर्दी करे ना आए है, भीख प्यार से मांगा जात है। प्यार से? हाँ। तो रुको मांगी। अरे भैया, अब दे दो भिखिया। नहीं तो गंधा तो मरा कुकुर का भीख मांगे है, चश्मा लगा के आया हो। हट्ठी कट्ठा शरीर लिया, जा कहूँ काम धंधा करो। काम या भीख मांगे, निकल जाओ ठीक से अरे तो दोनों जने। छोड़े भिखिया। निकल ठीक से। चला भैया, ना दी, बहुत टेढ़ आदमी है। तुहका ससुरो हुआँ चपक के कवन जरूरी रहा भीख मांगे? तू ही तो कहे रहे जब प्यार मोहब्बत से ले तो प्यार मोहब्बत ऐसे करा जा। बहुत बुरा ऐसी प्यार है। तो ससुरो सही से रहा करो। तो कौनो दिमाग लगाओ कि एकदम खूंखार भिखारी दिखावा जाए हम सब। अच्छा, तो अब हमरे दिमाग में आवा। चल। ओए, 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 गल्ला दे दे मेरी जान, तेरा भला करे भगवान। अब ओए, ओए। अब लागो पक्का भिखारी। भिखारी? अब लागित तो है खूंखार एडम भिखारी। अल्लाह के नाम से दे दे बाबा, इस भिखारी गरीब को कुछ दे दे। ओ भाई, दे दे इस भिखारी को। वाह, दे दे बाबा इस भिखारी को, लव में हुआ फेल। का बड़बड़ात है बे तै? अरे यार, मांगे के एक्टिंग करा जात। ले चलो। अरे माता और बहनों, कोई है घर में? अरे निकरा हो मलकिन, दे दो इस भिखारी को। कवन हो रे, कवन कुकुर घर चिल्लात है, हाँ? अरे भैया, हम मांगे आए नहीं, मलकिन का गोहराए दो, कुछ दे दिए। अरे तो मलकिन से का लिए है यार, तुका मालिक भी घर मा रहत है। अरे लिए क है हमें ऊ दक्षिणा। लात मारब, फूट जाबो भक्क से। इन लोगों को कुछ नहीं दे। ओए, ओए। अरे तू तो सही में लागत है लंगड़ हो, लेकिन ये मोटान है, गैड़ा गत है, देखो नीक से ओ खड़ा भैया, है। गूंगा है। बोल दे भैया, आ, आ। अरे गूंगा है तो का भा, काम ना। गूंगा हो तो काम नाहीं कर पावत हो। अरे काम गूंगा बहिरव है, सुनियो नाहीं पावत है ऊ। अच्छा ठीक है, जाओ। तुम दे दो भैया ये भिखारी को। कुछ ना देब यार। ओए, ओए, तेरे प्यार में मैं मर जावा, ओ जानू, मुझे ना भुलाना। तबहिना तो मलकिन कहि देना तो सार गुस्साइ गा रहा, देबो नाहीं करिस। अब की चलो भौजी कहिसे तो तू देबे करिहे खुश होइके, आओ मोर देउरा, आ। ओए, ओए, अरे निकला हो भौजी, निकरा बहरवा, लइके दान मोहरा पे आइल बाड़ा नौका मेहमान। ओए, ओए, अरे घर वाली हो भौजी। मेहमान? ये तो भिखारी लागत है। बस, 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 पहचान गयो, पक्का भैया। ये ले 10 रुपया। 10 रुपया? अब बस ठीक है। आपका घरा खेतवा लिख दी? नहीं, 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 घरा खेतवा ना लिख, धान गोहूँ तो ले आओ। धान गोहूँ? चुप, चुप। अरे कहेन रहा दिल ना लगायो, अरे पड़ी बहुत भारी, और तोहरे चक्कर मा ससुरऊ हमहू बनेन भिखारी। तोहरे दोस्ती मा वतरा सब चलत है। ओए, ओए, सिस्टम फाड़ देंगे। अरे कोई है भैया? आय? अरे भैया भीख मांगे आए रहे, बेचारे के गोड़ टूट गया है। ओए, ओए। ये के अखियों फूट गया है। बहुत दुख। तो मने ये कैसे फूट गया के अखिया? देखे में तो हट्टी खट्टा देखात है। अरे भैया अखिया ना पूछो, के बहुत लंबा कहानी है। अखिया ना पूछो? हाँ। तो ये चल, एका बैठाए काहे हो? अरे के गोड़वा टूट गया है। ओए, ओए। गोड़वा कैसे टूट गया? अरे एका एक ठो गर्लफ्रेंड रही, तो ऊ कोई दूसरे के साथे भाग गए। अब ऊ भागत रही और ई खेदत, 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 बस एक ठो इद्धा आवा, वही दम बाझा, बस गिरा पुरवा के खरहिया, बस गोड़वा टूट गवा। बड़ा दुख भरी कहानी है तहार। हाँ। का भवा ससुर, बांदर घर चिल्लात हौ? अरे हमार फीलिंग जाग जात है तब पहले। अरे हुआँ फिल्म फिल्म ना करो, नहीं तो अब कुछ दियो ना। दे दे भैया। ओए, ओए। हियाँ, हियाँ। आय। ई दोनों जने का साठ गांठ करे हो? देखे में तो हमें हट्टी खट्टा देखात हो, पढ़े वढ़े ना हो का? अरे हम ईटेक किहा हन, बीटेक, सीटेक, नीटेक सब किहा हन। पढ़े हो का मतलब? हाँ। तभी भीख काहे मांगत हो यार, बेइज्जती नहीं समझत हो? भीख, भीख? भीख मांगी त एकरे गोड़ टूट गया है, बताएन तो। अरे तो कहूँ नौकरी कर लेते हो, तू तनी ठीक ठाक देखात हो, कहूँ नौकरी कर लेते हो, 10, 12, 15 हजार रुपया आराम से पौते हो, एकरे भीख के चक्कर में काहे पड़े हो? बस, अब बात नौकरी के नाई है। नौकरी हम करत रहेन, 15 हजार पावत रहेन, और जब से भिखारी बने, 1.5 लाख रुपया ही ऐसे, एका देखव ना, घरा हमरे जाए के देखाओ। का समझे हो? तो 1.5 लाख रुपया महीना कमात हो? और का? यानी 5-6 हजार रुपया रोज? हाँ। तो हमरो जुगाड़ है वहाँ कहूँ। अरे यार, तू का जुगाड़ हियाँ, जुगाड़ के चक्कर में हियाँ तो आपन धंधा कोई दूसरे थोड़ी बतावत है। तू जा बैठो यार, देबो भीख या ना देबो, तहार मर्जी। अरे 1.5 लाख कमात है, सुन बताई। हाँ। तो 10-5 हजार हमहू दे दो, कोनो धंधा स्टार्ट कर ली। अरे यार, तू हमसे सबसे ज्यादा बड़ा भिखारी हो। क्या बताई?